अरे बाप रे ददई, अब ना बचबै। दुई दाईं पड़ चुका दिल कइ दौरा, तिसरे में तो नाई बचक है। हे भगवान, अब का होई? हे भगवान, कहाँ से ई तुहैं लाग गए कल्लू के बप्पा? ई सुने ना मोट मनइन के पकड़त है, बड़वारन के पकड़त है। ई तुहका कैसे पकड़ लेस, काव कही हम? भौजी, चिंता ना करो, ऐसन है ना, जेही के दिला पर ज्यादा लोड रहत है, तेही के ई बीमारी पकड़ लियत बाटे। सुखे भैया, इनके कवन दिल पर लोड होई गए? खर्चा कमाई कुल हम चलाई थे, जेहूँ तेहूँ, चाहे जहाँ से चाहे जैसे, तो इन्हें कवन टेंशन? नाई, नाई भौजी, दिला पर जब ज्यादा भीड़ भड़क्का होई जात है ना, तो वहू तो झगड़ा लड़ाई आखिर में होत है। तब झगड़ा लड़ाई होत है, तब यह कुल होई जात है। कस भीड़ भड़क्का रे, सारे सुखवा, तै सारे यहू हालत में हियाँ चला आए है भूजे। आय, कम से कम देखा कर, हमार हालत खराब है, अब तो चुपाई मारे रहो सारे तै। अरे निरहू भैया, भीड़ भड़क्का उहे मेहरारुअन वाला, ज्यादा मेहरारू रहत होइहैं तोहरे दिला महिया, तो आखिर वहू तो लड़ाई झगड़ा होत होई। अरे सुखे भैया, हमहू के लागत बाटे, उन्होंने भोतरा काटिन खाई ली इनके दिला, खाई ली, कुछ चबाई ली, चूस लीन इन्हें, तब ये मरत बाटे, जात है आज भगवान हियाँ। अरे मम्मी, तोहरे सब ऐसन हालत महिया, ई आदत ठीक ना है। ये बताओ, वो इतना बीमार है बेचारे, तड़फड़ाए रहे तो उस पर हंसी मजाक सूझा है, यार वार के ऊ सूझा है, रोज वाली बात। हाँ, ई ना कि डॉक्टर वॉक्टर कोनो बोला के लेके आई। नहीं भैया, अब हमें जाए दियो, बहुत होइ गए, दुनिया बहुत देख लेन, अब जाए दियो, हमारा आखिरी घड़ी है, रहे दियो, डॉक्टर वॉक्टर कुछ न बोलाओ। अरे तू जाबो के सस, जाए दियो, जाए दियो, डॉक्टर बोलाए है, आवत है, जानियो, दिल का चेकअप करावे के लिए तोहार। हाँ भौजी, बहुत सही किहू, आज यही बहाना पता चली कि इनके दिला में के के है। अरे हम आइ गएन, आइ गएन भाई, आइ गएन हम। अरे जैसे फोनवा गए तैसे हम दौड़त आई थी, छोड़ छाड़ के मरी जाई थी। लियो डॉक्टर साहब, बैठो, काहे इतना देर लगाई दिया गए? अरे का करी, जब निकरो तो इतना मरीज है कि काव कही, केहू खुरपका पकड़े है, केहू मुंहपका पकड़े है, सबके दवाई करे के पड़त है। हाँ डॉक्टर साहब, केहू खुरपका पकड़े, केहू मुंहपका पकड़े है, ई तो जानवरन के रोग हुए। ई बतावा जाए, मनइन के डॉक्टर हो कि जानवरन के डॉक्टर हो? अरे भैया, आज के मनई और जानवर में कतना फर्क रही गए। वैसे हम होई जानवर के डॉक्टर, लेकिन जब निकलो तो मनई का देख ली थे, का करी ले, रोजी रोटी की बात ही है। डॉक्टर साहब, देखा जाए हमरे परिवार के का होई गए, हमरे कल्लू बप्पा का होई गए, अचानक हमरे समझ में ना आवत है। अब देखे उखे के ना है, समय क्रॉस कर चुका है। काम करो, बछिया उछिया छुआई दियो, ने कोनो पंडित बोलाई लियो भाई, दान पुण्य कइ दियो, कुछ सीधा उधा अन्न उन्न छुआ के कइ दियो। अब ये एक रास्ता बचा। अरे डॉक्टर साहब, ऐसन काहे कहत बाटो? ये नाई रहिया तो हमहू नाई जियब, आपन हम मरी जाब। भाई, इनके पल्स वल्स बिल्कुल बैठत जाए रही है। और हमें लागत है इनके कोनो गहरी चिंता है, बहुत गहरी चिंता है, जौन सोझे पकड़ में आए नाई रहा है। पापा, ऐसन कौन चिंता है? हमसे बताओ, चाहे जौन चिंता होई तो दूर करब, हम कुछ भी कइ डालब, लेकिन तुम्हें बचाई। नाई भैया, अब कुछ नाई हो सकत। काहे जौन हमार चिंता रही, उ तो हम बहुत दिन से परेशान रहन। पोता के मुँह देखइ चाहत रहन, चाहत रहन तोहार शादी बियाह होइ जाए, तोहरे मूड़े मउर देखइ चाहत रहन। बड़ी ख्वाहिश रही, लेकिन अभी इतना कुल जल्दी कहाँ हो पाई? आय, एक नाते तुम्हें तमाम फोटो देखाए गए, तमाम रिश्ता तय कइ गए, कहूँ तुहें मने नहीं एक्को बैठा, तोहरे एक्को समझे में नहीं आए। तू कहत हो बियहवे नहीं करबे, और हमार आखिरी इच्छा उहे रहा कि तोहार बियहवा हुआ। देख ली भैया, तो अब तो कुल गए भाई, अब कहाँ इतना जल्दी कह सकत हो कुछ। नहीं पापा, वो हम असल में सोचत रहे ना कि हमरो कौनो दुलहिन बहुत बढ़िया मिले, विश्व सुंदरी मिले, सबसे बढ़िया हुए, तो एको नाई मने बैठत रही, नाई करत रहे। हम सोचत रहे अभी थोड़ा टहरी घूमी उमर ही है, लेकिन हम का जानी कि इतना सीरियस ले लिया हो आप। नाई भैया, तू टहरो घूमो, देखो तोहार जिंदगी हुए, हम नाई चाहे तोहार जिंदगी बर्बाद हुए हमरे नाते। अब हम तो अपन जिंदगी पूर के भयन, अब हम चलित है। अरे मैया रे दादा, अरे कल्लू के बापा, हमहू चलब तोरे सथवा, तू हमें छोड़ के न जाओ। अरे मोरी मैया, का हम करी रे दादा। हाँ निरहू भैया, अकेले न जाओ, तोहरे बिना हम यहाँ नाई रह पाइब, अधूरा है तोहरे बिना। हमहू के अपने साथे लिए चलो भैया, जहाँ तोहरे दुनो जने रहबो हम सेवा करबे। अरे सारे, हम मेला देखे जाई थे कि कहूँ पिकनिक मनावे जाई थे? हमरे साथे सबे तैयार हो जाए जाए, हमरे साथे चलबो, वहाँ साथ में रहबो। हे भैया, तोहरे सब साथ में तैयार हो गए तो हमार फीसिया के देई हो? डॉक्टर साहब, बहुत कमाई लेबो। नहीं, नहीं पापा, हम तोहार आखिरी इच्छा पूरा कर देबे। ऐसन ना सोचो, जब सभे नहीं रहबो तो हम ही रह के का करबे? ऐसन ना सोचो, ऐसन नहीं, तुम्हें पापा जिए के पड़ी, हमरे खातिर जिए के पड़ी। अब भैया, तब कहाँ तू इतना जल्दी बियाह कर लेबो? डॉक्टर साहब, अभी कितना दिन बचा है इनके? अब भैया, हार्ट अटैक के कोनो पता थोड़े है कब पकड़ लिए। जब होइ जाए, एक एक दिन भारी है। अब आज, बिहान, परौं, नरौं, अब दुई झटका आ चुका है इनके, तीसरा कहिया आ जाए कौन पता है। नहीं पापा, हम जाइत है, हम जाइत है, हाथ गोड़ पकड़ लियब, गोड़ धइ लियब, जैसे भी कह पाइब हम बियाह अब कई के आइत है, हम जाइत है। तमाम हित व्यवहारी में है, हमरे साथे पढ़वैया ही लड़की, तमाम है, अब जाइत है, हम केहू के चलित है, चिरौरी मिनती कई लेबै, तोहरे खातिर शादी कई लेबै। हम बहुत इनकार केरेन पापा, वही में से चलबै, माफी मांग लेब कि हम इनकार कई देन, फिर से हाँ करी थी, केहू तो तैयार होइ जाई, अब हम जाइत है। अरे नाई भैया, अब जौने बिटिया के दाई नाही कह दियो, अब दोबारा जाबो हाँ करे? नहीं पापा, हम तुहे खातिर जाब, हम गोड़ पकड़ लेब, हम शादी के अब जाइत है, अभी लागे हम जाइत है। देखे, ससुरहू कहत रहे, "बियाह नहीं करब, बियाह नहीं करब।" यनहु के बाप होई हम, बियाह कैसे नहीं करिहैं, देखियो। अरे निरहू भैया, मजा आइ गयो, मजा। काम गठि गए। लेकिन भाई, भौजी के रोवाई पर ना, रामदेव बताई था, हमार जीव हिली गए। हम तो जानी सहिए रोवे लागी। आई जाओ सुखे भैया, अरे रोवे में हम मास्टर है, मास्टर। स्कूले में जितना रोवे वाला रोल रहत रहा, कुल हम ही करत रहे। का तनी घरी में रोई, हंसी, गाई, कुल करी। ए, डॉक्टर साहब, इतना उछलत कूदत का हो, बैठ जाओ। उछले कूदे के बात नाई है, हमार फीस दियो, हम चली घरे अपने। कैसन फीस हो? जब केहू मरीजे नहीं तो फीस कैसन? कैसन फीस? अपन भैंस गोरू आए रहो दवाई करे, दवाई कइ के जाओ। यहाँ चलाए चार पर फीस ले हैं आए। जाओ भैया, हमहू बेवकूफ बनाई दियो, हम तो खुश रहेन कि बिना दवाइये के अब की हमें पैसा मिल जाई। बड़ी समस्या है। काव कही, पापा जौनी मेर आखिरी इच्छा जताइन, हम तो जानी कुछ खाए वाए कहिए तो ले आई। ससुरा मेहरारू कहाँ से जुड़ते ले आई? हैं? सोचे के चाही मेहरारू लोगन का, कम से कम जैसे बियाह करे के होए, साल 2 साल डेटिंग करो, मिलो भेटाओ, मन कहे तब जीवन साथी चुना जाए। अब ऐसे कैसे केहू कैली बियाह? लेकिन कह दिहन, करी का? केहू मिल जात है ना, कोनो नाटक वाटक वाले, नौटंकी वाले, केहू ऐसन एक्टिंग करे वाले, जो कोनो मिल जातिन तो ठीक रहा, दे दीत पैसा वैसा, 4-6 दिन के बात रही, जितना लेतिन उतना दे दीत, कह दीत, "भाई देखो, एक्टिंग करे के है, 4-6 दिन पति पत्नी कैसे रोल करे के है, ना हमसे तुमसे कोनो मतलब रही पति पत्नी वाला, जौन पैसा कहो तो दे दी।" है नहीं? बस यार, यह आइडिया ठीक है, यह आइडिया ठीक है, लेकिन मिले कहाँ केहू ऐसन? हे गंगा मैया, हम बहुत परेशान बाटे। हमें आप अपने आंचल में समेट लियो, अब हम जिया नहीं चाहित बाटे। जौन कुछ हमसे गलती भा वही माफ करा जाए गंगा मैया। आंचल में समेट लियो? मतलब, ये कहूँ मरे वाली तो नहीं है? ये हालांकि हम बैठा रहे यार, सोचे समझे खातिर, ये बिटिया जिए ना दिए हैं, बझाए दिए हैं, लागत है हमहू कहे थाना पुलिस में हिया। का कही? बताओ ले, नहीं यही मरे के रहा। हे गंगा मैया, माफ कियो मैं, आज हमें दुनिया से छुटकारा दे दियो। और नागिन जौन है, नागिन से हमें छुटकारा दे दियो। अरे, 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 तो सही डूबे जात है। अरे बाप रे, अब पहले चलिए एका बचाई तो फिर बाद की बात है, काहे मरे जाते हो, हमरे समन में मर जाए, अत्ता बड़ा पाप तो हम ना लेबे। ए, रुको, रुको, रुको। ए, भैया सुना, डूबत मनई इनके नजदीक से पकड़े के नहीं चाहिए, हाथ वाथ नहीं पकड़े चाहिए, नहीं तो तही पकड़ के डूब जात है। ससुरा बचावे के चक्कर में कहीं हम ही बुआर दिया है। एक काम करिए, बराबर पकड़ के खींची पीछे वैसे ही इनके ले चली घिर घर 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 घर, तब बताइए है। छोड़ दो हमें, मर जाए तो हम अपने जिंदगी से बहुत परेशान है। छोड़ दो हमें। अरे छोड़ देबे, मर जाए, मरही क है तब कौन बात है, मर जाए चाहे जब मर जाए, केहू मरे वाले के रोक पाई से। लेकिन आओ तनी 10 मिनट बैठो, कुछ हमरो समस्या है, हमरो समस्या तू सुन लियो, तोहार हम सुन ली, 10 मिनट और केहू रहबो नहीं किन केहू से बतवाई। हमहू बहुत बड़ी समस्या में बाटी, कहबो तो चलो साथ में हमहू मर जाबे। तोहार कौन समस्या है? अरे हमरे पापा मरे वाला है, अब्बे तब लाग है, का कही, हमें तो और बड़ी टेंशन ही, हम अपने पापा खातिर परेशान है। तो हम काव कर सकित है? जेका अपने जान से ना मोह होए ना, तो दुनिया के बड़ा से बड़ा काम कर सकत है। तू 10 मिनट बैठो, तू ही हमारा काम कर सकत हो, और तू बचाए लो हमरे पापा का, तो तोहरे हाथ में, तू बचाए सकत हो। ठीक है, अच्छा, अगर हम बचा सके तो चलो हम बचा लीत बाटे। चार दिन बाद वैसे हमें मरे के बाटे, तो ऐसे नहीं के दुनिया के कुछ नेके काम कई जाई। हाँ, ये हुई ना बात। तो बैठो, तुहे कुछ प्लान बताई। और रोई धोई बंद करो पहले, ठीक है? और यह कामे के लिए जौन कहबू तुहे तौन पैसो दे देब, मुँह मांगा पैसा दे देब, खाली 4-6 दिन का एक ठो नाटक करे के है बस। जैसे होत नहीं नौटंकी, अब राजा रानी बन जात है, मर्द मेहरारू बन जात है, ऐसे खाली 4-6 दिन के खाली ऐसे नाटक करे के है। और ओकर जौन कहबू तौन हम तुम्हें पैसो कौड़ी दे देबै। पैसा कौड़ी का करब हम, कौन हमारे साथ लेके जाए के है? लेकिन चलो जौन कहा तो तौन कह दी था हम। ऐसा है ना, हमरे पापा के हार्ट अटैक के दौरा पड़ा हो, डॉक्टर कहिन है कि अब की तीसरा पड़ी और तीसरे में आदमी बचते उचते नहीं, तो 2-4 दिन में जब्बे पड़ जाए अब्बे तब लाग है। हम आखिरी इच्छा पूछेन, पापा कह दिन हम पतोह के मुँह देखे चाहित है। अब ससुरा हम परेशान इहे बैठा सोचत रहन का करी। अब अतने में तू देखाई पड़ी मरे वाली हो, तो पहले तो बचाएन, बाद में ख्याल आए कि यार लाओ कही तू मान जाओ तो ठीक है। हे, हमें मरे के, हमें बियाह नहीं करे के, जानो ये दुनिया से उब गए ना हम। अरे हम बियाह नहीं करे कहित है, ऐसे पत पत्नी के नाटक कीन जाई घर में पापा के समनवा। तू पतोह बन के जाई, उन्हें लागे कि हाँ लड़कवा बियाह कई के ले आ है, जानियो? और जैसे वो ठिकाई जाई है तो तू फिर फ्री हो, तू फिर जौन मर्जी कही तौन किहो, ठीक है? हमहू नहीं चाही तुमसे बियाह करे का, हम हजारन ठू देख चुका है, साल 2 साल हम डेट करब, कहूँ करब तब शादी करब, शादी से हँसी मजाक थोड़े है। लेकिन चलो 4-6 दिन उनके समनवा ऐसे रोल तो कह सकत हो पत पत्नी के। तू अपन घर में सोयो, हम अपन बहरे सोवा, आप कौनो तू टेंशन न लियो, बस खाली तुम्हें रोल कह दिए है। हाँ तब चलो, जौन जिंदगी हम झेले ही वसे तो बढ़िया है, कम से कम खाए तो मिली भर पेट। पापा देख लियो, लेके आए गए तोहार पतोह। आई, इतना जल्दी ले आए? ससुरा घोर कलजुगी है लड़िका निकरा। तोहरे लड़िका तो हुए, तुमसे कम थोड़ी ना हुई एक्को जवा। ये तो ससुरा लागत है जैसे पहले से पटरियाए उटरियाए रह गए, बस लेके चला आए। अब पता नहीं, चलो देखा जाए कहाँ से लाए, कैसे लाए। ओ भैया बहुत नीक कियो हमार बच्चा, हमार सुगवा। मम्मी पाए लागी, चरण स्पर्श पापा। खुश रहो, जियो नीके रहो, भगवान तुम्हें बनाए रहे, सदा सुहागिन रहो, पुत्रवती धनवती कुल रहो हमार बच्चा। अरे भैया, ई केकर बिटिया हुए, केकर इतना जल्दी तू बियाह लायो? और तू मान लिया देखेव दाखेव रहा तो कहे होते हो, चलित बियाह हुआ धूमधाम से कई कई लाइत। अब पापा आप इतना हड़बड़ाए दिए रहे हो, हम कहा किए पंडित हेरे, नाव हेरे, 3 दिन सब मेहरारू मिलके गावे, तब कहूँ 4 दिन बाद दिन धई याद बियाह हुआ, तो इतना लंबा टाइमे नहीं रहा। डॉक्टर साहब हड़बड़ाए रहे, तो हम सोझे गए मंदिर, सोझे जयमाल कार्यक्रम किए, हम सोझे लेके चला आए। हम कहें चलो चटपट काम करो, शादी बियाह बदियो में हो जाई, नहीं चिंते, सबका खियाए वाए दीन जाए गाँव भरे। नहीं, नहीं, नीक हो भैया, बहुत नीक किहो तू, बहुत नीक किहो सुग्गा, ये हम चाहते ही रहन। घरा वरा तो तहार बहुत बढ़िया है। घर वर सब बहुत बढ़िया है, सब ठीक ठाक है, बहुत रिश्ता उस्ता आवत रहा, लेकिन हम सोचत रहे कौनो हमरे जोगे उतने पढ़ी लिखी मिली तब करब बियाह, एक नाते नाई करते हैं। और देखो घर वर देख के तोहार मन न डोले, सीधा बताई दीत है, हमार तोहार रिश्ता खाली झूठौल का है का फुरौल न सोचो, जय दिन बस, हाँ समझ जाओ आगे। हाँ, हाँ, फुरकौल नाई करित बाटे, लेकिन हमारो एक ख्वाब रहा कि जहाँ हमार बियाह हुए, ऐसे बड़क के घर हुए, सास ससुर नीक के हुए, परिवार हमार बहुत बढ़िया के हुए, हमार कदर करें, इज्जत करें, ये कुल हमार ख्वाहिश रहा। हाँ, हाँ, तो पूरा नहीं तो थोड़ थाड़ 4-6 दिन का तो ख्वाब तोहार पूरे होइ गए, तब तक मजा करो, ऐश करो, कोनो टेंशन थोड़ा है। अच्छा ठीक है, हम जाई अब मम्मी पापा के खाना दे दी, पापा के ले जाई खियाई दे। पापा खियाई दी? मने पापा कोनो अपना खाए नहीं पावत है, का पापा खियाई देबू? ले जाओ सबका दे दो, सब अपन खाइए हुई है। नहीं, नहीं, पापा के हम अपने हाथ से खिलाई थे खाना, बीमार आदमी है वह। देखो, बहुत मोह मोहब्बत ना लगाओ, जानियो, आखिर में 4 दिन बाद जाके तो का फायदा इतना मोह किए। ठीक है, देखो, 4-6 दिन वो जाने पतोह है वो, बस। देखो, हम बहुत अपने महतारी बाप के तरसी रहन, जानो, तो जय दिन हम रहा भी, तय दिन हम वैसे सेवा सत्कार करब। मम्मी आवत ही। अच्छा, मम्मी पापा आइ गए, इन्हें खाना खिलाओ, यही सोफे पे बैठाई दियो, और हम जाके कुछ काम से, हम जाई काम कर आई। अच्छा ठीक है, जाओ, बैठो पापा। अरे बच्चा, ले आयो। ठीक है मम्मी, जब तक तू खाओ ना, तब तक हम पानी ले आई। कल्लू के बप्पा, देखो खाना कितना व्यवस्था से बनावत है, कितना बढ़िया बनावत है, देखत हो। नहीं, नहीं, हमहू का जितना प्रेम से खियावत ही, जैसे लागत है आपन बिटिया के। सही बताई थे, मजा आई जात है भाई। नहीं, नहीं, हमहू कहिया एक्कौ काम नहीं करे देती है। सुबहिये से लागी रहत है, बनाइब, धरब, उठाइब, सैंतब, माजब, पूरा घर चमना चमन किहे रहत ही। और हमरो बार बान्ही, सेनुर बिंदी लगाई, रंग लगाई, कपड़ा धोई, बिल्कुल जान लो, इतना सेवा करत ही कि का कही। कल हियाँ तेल लेके गई रही कि लाओ अम्मा गोड़वा मीज दी। अरे हम कहेन बच्चा तने गर्मी में तेल ना लगाओ, तो वैसे बैठ के मीजी सोई कम से कम 1 घंटा। अरे तोहार तो ठीक है, हमसे कहे पापा दवइया कौन खात हो, हम कौन दवाई बताई? तो वैसे पेटे वेटे गैस वैस के धरे रहे, हम कहेन इहे दवइया खाई थे, डॉक्टर साहब दीन है, नियमित ओका खियावत ही, कहती नहीं, हमरे सामने खाओ, हमरे हाथे से खाओ। अब बताओ ले, जबरदस्ती हमें दवाई खाए के पड़त है एकरे हाथे से। जाए दियो, अब का कही, कहूँ हम सही है ना बीमार हो जाई। मम्मी, और कुछ ले आई? नहीं बच्चा, कुछ नहीं चाही। बच्चा, हमहू का कुछ नहीं चाही, जाओ आराम करो। नहीं पापा, दो रोटी और लेके आई थे, खाओ, खाओ का, तू बहुत कमजोर बाटे हो। अरे बच्चा, शुरुए से ऐसे सुट कहा या कहे, इनके देही पर मांस नाई चढ़ा था कि चढ़ी जाए। बहुत मजा किया हो मम्मी। बच्चा, तू कुछ खाए पियो, नाश्ता पानी किहू कि नहीं? अरे मम्मी, ये कौन बात कहा तू? मने तोहरे सबका बिना खवाए पियाए और बिना उनके खाए हम कुछ खाए पिए लब? हम पानी तक नहीं पीत बाटे, हमरे सबके ये सब रिवाज है। तो पापा, अब तो बिल्कुल स्वस्थ दिखात हो, ठीक ठाक हो ना अब तो? हाँ भैया, पतोही के मुँह देख लिहन, पतोह आइ गई, इतना सेवा बर्दाश्त ही कइ दीस कि हमार तबीयत बिल्कुल सुधर गई, अब बिल्कुल हम ठीक ठाक हई। अरे डॉक्टर साहब झूठे ही कहत रहा। हाँ, अब तो हम बिल्कुल ठीक ठाक हई। अच्छा पापा, बहुत खुशी भई, अब ठीक ठाक हो। अच्छा चली थे हम घर में। तो अब तो खतरा एकदम टल गया पप्पा ना, अब तो कोनो शक शुबहा नाई है ना फिर से? नहीं नहीं भैया, अब बिल्कुल हम खुशहाल है, अब काहे हार्ट अटैक पड़ी, अब हम बिल्कुल ठीक है। देखो पापा के हालत अब एकदम ठीक ठाक होइ गए, बिल्कुल स्वस्थ होइ गए, तोरे सामने देखो कहत रहे बिल्कुल ठीक ठाक है। तो भाई तोहार बहुत बहुत धन्यवाद, हमरे ऊपर एहसान। अब तू अपने घरे जा सकत हो, ठीक है? जौन कहो तुहें तौन पैसा कौड़ी दे दी भाई। और अब चूंकि अब कोनो जरूरत रह नहीं गए, तोहार पापा ठीक होइ गए हैं। सही कहत बाटे, हमार घर के, हम अपने घरे तो नाई जाब, हम अपन घर वही वक्त छोड़ दिहन ना, लेकिन चलो दुनिया में कहूँ चली जाब रहबे। हाँ तो तैयार हो जाओ, सर सामान तुम्हें दे दी थी बैग में, कुल और ले लो हमरे तरफ से, और जाओ खुश रहो, कोनो जरूरत हुई तो बताओ, पैसा कौड़ी हम दे दीन करबे भाई, ऐसन कोनो बात नहीं है। तो हमरे बियाह में जरूर आयो। ठीक है, जाइत है। मम्मी पापा से चल के इजाजत ले लेई, काहे से उनके सबसे लगाव हमार बहुत ज्यादा हो गया रहा। अच्छा ठीक है, जाओ पूछ लो, जरूर मिल लो, नहीं बिना मिले जाबू तो दिक्कत होई हमहू कहिया। अरे भौजी, ऐसा ही तू खूब चमकती हो, रंग बिरंगा साड़ी कपड़ा कुल बहुत मस्त रहती बाटियो। अरे भैया, का हम बताई, कान कौने जन्म में हम इतना बढ़िया कर्म किहे रहन, बहुत बड़ा पुण्य किहे रहन। यह जन्म में हम पुण्य ना अपने पतोहे के रूप में पाही हमार भैया। इतना सियावा, इतना सियावा, इतना सियावा कि विश्वास नाई परी, हमार पतोह आई तो 10 दाई फरसवा धोवती है, जानो। और खाना पानी, चाय नाश्ता टेम टेम पर दियत है। हे भगवान, चुनी चुनी के चीज बनावत है। और इतना बढ़िया दाल सब्जी, इतना बढ़िया बनावत ही भैया कि चार रोटी फालतू खाई लियो, जानियो। और जब लइके आई ना खाना, एक कटोरम दही, एक कटोरम सब्जी, एक कटोरम दाल, एक कटोरम सलाद, अचार, चटनी, इतना व्यवस्था से रोटी में घी लगाई के चावल बढ़िया फर्रा वाला, इतना बढ़िया खाना बनावत ही कि का कही। देखा था, हमहू दिन दुगुनी रात चौगुनी हुआ जाइत बाटे, और एने सुटकाहे के, सुटकाहे और मोटान जात है धीरे धीरे। हम तो कहित बाटे एक महीना के बाद ना इन्हें के पहचानी नहीं पाई। हाँ, वो तो हइये है भाई, बढ़िया तो हइये, बढ़िया पतोह मिल गए। भैया, कहे के नाई चाहिए, 1-1.5 किलो दूध हमार भैंस देत है ना, हमरे कहियो जिंदगी में नहीं सपरा कि दही बनाई ढारी, नहीं तो मस्का निकाल ले, घी निकाल ले। और हमार पतोहिया एक टाइम एक दूधवा में यहाँ खाना पानी सबका दिया थी खाए पिए कहिया, और एक टाइम एक दूधवा देबो करत ही और दोनों टाइम के थोड़ थोड़ बटोरी कहिया जमाए दिए थी। साड़ी निकाल के मठ के मस्कवो निकाल लिए थी। अरे भैया, ये हम यार दाल वाल कुल चुन चुन के बिचार पछोरी के धरत ही है ना, मसाला वसाला। चला जा देख ले अंदर में तो देखत के चनवा नीक लागत है, जौन बढ़िया सजाए है, माछी बिछलात ही भैया, माछी। मम्मी पापा जी, चरण स्पर्श, जाइत है अब हम। चलत हियो? ई कहाँ चलत हियो बच्चा? कहाँ जाती हो बैग वैग लिए? नैहरे जाती हूँ बच्चा का। हाँ, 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 नैहरे जाइत है। तो केहू आने तो नाई आए, पहली बार नैहरे जब जाए को थे आवत हैं, केहू दिन ठिकाना धरत हैं, ओकरे बाद केहू आने आवत हैं, तो केहू आए वाए तो नाई आने। नाही केहू आई पापा, हम अकेले चली जाबे। नहीं, नहीं, का भाई, झगड़ा उगड़ा होइगे का तोरे दुई परानी मइहाँ? का बात है, बताओ पूरी बात। नाही, झगड़ा उगड़ा नाही भय पापा, वो बहुत अच्छा बाटे। कुछ समझ में नहीं आ रहा, हमें कुछ दाल में काला नजर आ रहा है। पूरी बात बताओ, जाए के है तो पूरी बात बताओ, हमरे पूरी बात समझ में आवे के चाहिए। कुछ हमें गड़बड़ लग रहा है, छुपाओ ना बच्चा, पूरी बात बताओ जौन हुए। का बताई पापा, कुछ बतावे बरे के नहीं है, हम बहुत अभागे हैं पापा। अभागी? अरे हमारो पतोह है अभागी? ऐसा कैसे हो सकत है? बात बताओ, का भय आखिर में, बताओ तो। पापा, हम आपका पतोह नाई होई। जब आपका तबीयत खराब रहा तो ये हमें झूठ मूठ के आपन मेहरारू बना के ले आए रहे, तोहार जिंदगी बचावे के मारा। अतना बड़ा नौटंकीबाज ससुरा, अतना बड़ा नौटंकीबाज। आज मोटकी हमें भरोसा होइ गई, हमरे लड़िका हुए, आज विश्वास होइ गए। ए निरहू भैया, अबहीं तक तू शक करत रहो भौजी पर का? नहीं सारे, ते मौके पे झगड़ा ना लगाओ। आज पक्का भरोसा होइ गया, अतना नौटंकीबाज हमरे लड़िका होइ सकत है। तो ई बताओ बच्चा, तोहार ऐसन का मजबूरी रही कि तू झूठ झूठ मेहरारू केहू क बने के तैयार होइ गयू? ऐसन का मजबूरी रही? पापा, ऐसन है ना कि हमरे महतारी नाई हिन, हमार महतारी मर गई। हमरे सौतेली महतारी हिन तो वो हमें मारत रही, गरियावत रही, भरपेट खाना तक नाई देत रही, बहुत हमार सासत करत रही। तो हम भाग के आए रहन, एक ठो नदी किनारे जात रहन, अपन आत्महत्या करे, बूड़ के मरे जात रहन। वही नदी किनारे बैठा रहे, हमें देखिन तो बचाए लीन, हमें बूड़े नाई दीन, मरे नाई दीन। तो ये कहिन कि हमार बाप बीमार बाटे, 2-4 दिन के लिए हमार मेहरारू बन जाओ। अच्छा, ई बात। वह हम सोची ससुरा कहाँ से गए चटपट लेके चला आए। तो पापा, हम सोचेन कि हमरे अगर जाए से केहू के जान बच सकत है तो हम चली जाई। वैसे पापा, हमार कहूँ ठिकाना है नहीं, हम सोची थे कहाँ जाबे। अरे बच्चा, अब तू कहूँ नाई जाबो। अब यह तहार घर हुआ, ये नहीं तहार पति हुआ, ये तहार ससुर हुआ, हम तहार सास हुई। ई तोहार झुठौवल वाला ना, अभी फुरकौवल होई। बोलाओ, बोलाओ रे चिबिल्लो क बोलाओ, बियाह करे ससुर नहीं के झूठ झूठ लइके आए रे। बताओ ले बच्चा, तू बैठो, और तू अगर घर नीक है, ठीक लागत है, तो हम तोहार चलो आज बियाह करी थे, अब तू पतोह बन के रहबू। पापा, हमें तो नीके लागत है, हम तो सोचते ही कि रही, लेकिन अब कह के आए रहन कि ठीक है, 4-6 दिन बाद हम चली आई, तो अब हमें तो जाही के बाटे। चलो हो, चलो, नहीं बसा छूट जाई, चलो जल्दी चलो। कहाँ चले हो, कहाँ चले? सुखवा, तनी उठाओ लाठी तो, लागत सारे कहीं मार के सही कही दी। बताओ ले, झूठ झूठ मेहरारू बनाए के लाए रहा। ठीक है, तू कुल बताए दिहू पापा से? हम कहाँ तक झूठ बोली, हमरे बस की बात नहीं रही इनके सबसे झूठ बोलब। अभी हमार पतोह है, चाहे झूठ रही चाहे सही रही, अभी हमार पतोह बन के रही। और तोका जहाँ जाए को तहाँ जा सारे, निकर ते। हम सारा जमीन जायदाद एकरे नाव कइ दी थे, आज से एकरे नाव करी थे। और तोका मन हुए बियाह किहे, मन हुए दूसर बियाह कइके अपन कहूँ रहो घर के बाहरे। और दूसर बात ई सुन ले भैया, ते भुलाए जाए कि हमरहू के बाप महतारी रहीन, जाने? नहीं पापा, व्यवहारवा तो हमहू के इनके बहुत अच्छा लाग। हमहू चूंकि कह के लाए रहन कि तू चली जाबू, कुल झूठे झूठ करी थे, तो हमहू कह नहीं पाएन कि अब तू रहो, बियाह कैलू हमसे, तो मना तो हमरो कहत रहा रहे। एक दाई हमसे कहे तो होते तू। बेटिया, तू चलो घर में बैठो, और तै चल सारे मुर्गा बन, बन मुर्गा ही। तो निरहू भैया, तुहूँ तो मुर्गा बने के पड़ी, तुहूँ तो झूठे नौटंकी किए रहे हो। का सुखे काका? हाँ भैया, एनहू बीमार उमार कुछू नाई रहे, खाली तोहरे बियाहवे के मारा झूठे नौटंकी किए रहे कि ताकि तू बियाहवा कइ लियो, ले आओ मेहररुआ। अरे बाप रे, हम तो कुल अलंग से बेवकूफ बनेन, हमें तो पता ही नहीं रहा कि हमार बापो अत्ता बड़ा हुआ है। चल चल मुर्गा बन, चल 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 बन मुर्गा ही लागे। नाही मम्मी, रहाई दियो, सावन चलत बाटे ना, मुर्गा ना बनाओ।